है। लगा है, एको बाल्टी पानी दे है कि ता दे है, हाँ? ई ता दे है ओमा, हाँ? ये वाला ये ता दे। दे, ये तोरा दे। हट, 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 हट। अरे तनी चटनी खाए के मन करे। दिन दहाड़ा बैठा रहे तब ना लौकत। सपना में गाड़ी चलावत है। ये काम करत है, देखात ना है इनके, गाड़ी चलावे चलल। बहुत तेज आ हाँकत हन ऐसन, जैसे हग दे हन। गाड़ी सपने में चलावत हन, दिनवा में कहीं का गड़िया ना रगड़ता। गाड़ी चलावत हन, तनी काम तोरत ही, चटनी बनावे भी देते, गाड़ी चलावत हन, सपने में आए के लड़ा जात हन बन से। का रे, का ते चिल्लात हिया? का कैली है? हाँ? का कैली है? कैसन रे, सपने में गाड़ी चलावत है, हाँ? के सपने में गाड़ी चलावत है? पागल ही का ते? आए के लड़ा। कब लड़ाए है? अब लड़ाऊ दन का तनी। मार दली अंडा में, कहा थे कब लड़ाए? पोजीशन में काहे मर ली है? पागल है। देख के मारल का? हमें मार दी तनी। हमार दहेज न मिली एक पैसा के। दहेजो चल जाई। देख के मार के, देख के। यहाँ ना मारते तो, यहाँ ना मारते तो ये मार रहा रे। हाँ? सपने में गाड़ी, सपने में गाड़ी आवत है, ठोक देतन हम्मा। कहाँ तोके ठोक लिया? तनी आम तोरत, चटनी बनावे भी देते। आम तोरत है? तहार बाबू लग है माँ, हाँ? ई बारिया में तनी सी नींद ना, बब्बा मार भाच से। आई जगा देलू जबन ना। हाँ? भाई, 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 भाई। आयो रे माँ। ये काम ना है, हाँ? हम खाया लू। तोरे बाप ने लावल है, हाँ? एको बाल्टी पानी दे। तोरा तो तनी। कैसन? तोरा दे, हाँ? कैसे तोरा दे, हाँ? चटनी बनाए तनी। चटनी बनैबो? हमरे चटनिया दुनो ले ला, दूध ले ला, बचल हो दुनो बना ला। पागल है का? का पागल है? सही जात है। दूध बचल है। छोड़, छोड़, डांट छोड़, डांट छोड़। हाँ? एक बाल्टी पानी ले देवे ना तो बउरा में तो आई तू आम तोड़। बड़ा गाड़ी चलावत है, सपने में ले जाके ठोक देत है। गाड़ी चला, दिनवा में जौन गड़िया मारा रहा था, वो तो गाड़ी चला है ना? वो गाड़ी चला है रे। गाड़ी ना चलाए। मजाक उड़े दी, हाँ? मजाक उड़े दी। गाड़ी चला। देवी हट जाएगी। आधा ये गैया में ये थे। हाँ? ये तोर बाव लगई लेने को पे, हाँ? ये वाला, ये वाला। लगा है एको बाल्टी पानी दे, हाँ? कितना दे है? हाँ? कितना दे है? हाँ? ये वाला ये तोरा दे, ये तोरा दे। हट, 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 हट। अरे तनी चटनी खाए के मन करे। दिन दहाड़ा बैठा रहे तब ना लोग तो।